भैया बताइए, क्या परेशानी है आप लोग को? क्यों बार बार मुझे परेशान करके बुलाते रहते हो? कौन से खेत के लिए लड़ रहे हैं बताइए, आज फैसला कर ही देते हैं हम। रजिस्टर लेके आए हैं, हम बता देंगे कौन से किसके हिस्से में, कौन से किसके हिस्से में है, जो भी है सब बता देंगे। पटवारी साहब, हे तिनका यहरिन देखो तो। देखकर मत बात कीजिए, हम किसकी तरफ बर्दाश्त नहीं करेंगे, हमारी तरफ देखकर बात कीजिए। जौन मेड़े पे खड़ा हो, वो मेड़ और पीछे रही, हमरे खेते मा हवे ढेर के। ये जोतत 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 हमरे सब खेते मा आइ गए ढेर के। पूरा खेत हमार ये जोत लिहे तो हम कहाँ जोतब जाए के, बताओ तिनका तो। अपन जमीन जायदाद छोड़ दी इनके नाते सब। हे निरहू हे, हम अपने खेते में एक्को बित्ता तुहाँ नाई जोते दियब निरहू। जितना जमीन हमरे दादा निशाना लगा दिए हैं, उतना जोतब। तोहरे में नाई जोती थे, जानत हो? अगर ज्यादा तू चपड़ करे कोशिश करेउ, यही मेड़िया पटक के मार डारब। रुको, हम अभी फैसला कर ही देते हैं तुम लोगों का। नक्शा में देख रहे हैं किसके नाम पे कौन सा खेत है। रुको जरा देखते हैं। इसमें तो और किसी का नाम है। इसमें ना बनवारी ना निरहू का नाम है, किसी और का नाम है। जगह ही तो सरजू प्रसाद के नाम पे है। अरे बतइबो करबो साहेब तिनका कि नक्शवे खाली देखबो, केहू और के बतइबो कि जगह ही हुए। केकरे में जमीनिया, केकर नाव है, बताओ तिनका तो। का चके बताइए, कुछ बोलिए। अइसन में बात निरहू कि बात सुनो दोनों जने। सुनो, एक उपाय बताई तो ओका कइ लियो। कोई झगड़ा झंझट आपस में सुलह हो जाई, खतम हो जाई। तो बताओ साहब, हमहू नाई सोची था झगड़ा झंझट करे के। हमहू सोची था हम मिलजुल करे, लेकिन नहीं, ज्यादा गर्मी दिखावत है निरहू। अइसन है, ई जमीन दोनों जने आधा आधा कइके बांट लियो और दोनों जने आराम से वही महिया जोतो बोओ। आपस में लड़ो झगड़ो ना। ई साहेब कैसन बात बताओ तो, तुम बताओ तिनका हम्मे तो। बापे के बपंस हो जमीनिया, ऐसे नाई दे देबे न हम। बप्पा हमरे दिए हैं जोते बोए के। इन्हें काहे दे दी भाई, इन्हें काहे दे दी हम? आधा आधा काहे के दे दी? कोशिश करो, हम काउ बोली थे तोहरे सब। जमीन तो इसके नाव होइए ना बे, केहू और के नाव बा। यही नाते कही तो दोनों जने आधा आधा बांट के जोत जात लियो जौन है। और केहू के नाव है? केकरे नाव है वो पटवारी साहब? तो कौन नाव बा का जमीनिया? हाँ, सही कही थे, सही कही थे, ई जमीनिया सरजू प्रसाद के नाव है। ऐसन है साहब, देखो ई जमीनिया सरजू प्रसाद के नाव बा। सरजू प्रसाद हमार बाप हुआ, बाप। नहीं, एक जमीनिया हुआ, उनका लवंडा हुई हम। तब फैसला करो, मेड़िया कहाँ बा, वका सही करो। रुपया गिन के दिए हम तुहाँ नापे खरती। काव कहो बनवारी भैया, काव कहो पैसा दिए हो नापे खरती? मतलब ये नेकपाल दोनों जने के रुपया खाए, तुहूँ से लीन, हमहूँ से लीन। पकड़ लियो, इन्हें पकड़ लियो, पकड़ो तो तिनका। इन्हें खुद नहीं पता है कि केकर लवंडा हुए, केकर बाप हुए। चला हम फैसला करे, इनके पैसा कमाई जरिया हुए। अरे छोड़ दो भैया, छोड़ दो, अब ऐसा नहीं करब, छोड़ दो दादा, मार डरबो का हम्मे। तो छोड़ दिया जा तू, कैसे रुपया खाए हो? जने के साथे एक जने के, दू दू जने के रुपया तू लूटत हो, गरीब आदमी के साथे तू गलत करत हो। अरे बनवारी निरहू, का होइ गया भैया? ई काव कइ डारे हो आज? बनवारी निरहू काहे टांगे उन्हें, छोड़ो साहेब का यार, मार डरबो, बात जाबो, सरकारी आदमी होए। तो ये सब यार कुछ ना कुछ बात मचाए रहा तो सरकारी आदमी मारत पीटत हो यार, बात जाबो, जाबो थाने में ही। छोड़ो जल्दी, छोड़ो साहेब का, उठे दियो। काका, जब तू कुछ जानत बूझत ना हो तो तू बिल्कुल बीच में ना बोलो। ने कौने विधि न छोड़ दी हमरे सब। दोनों जने। दोनों जने से रुपया खाए हैं। न बुलावा गया है फैसला करे के। ये काव किन हमहूँ से पैसा खाइन, मनहूँ से पैसा खाइन। एक यहाँ उल्टा या झगड़ा बझावत है। ये आधा आधा खेत बांट डारो। इसे आधा आधा कह के जोत के बांट डारा जाए। इनके लगे नक्शा है, ये नाप के दिए। पता है तो फाइनल करे ना कहाँ केकर है। ये उल्टे झगड़ा फंसावत है। पैसा खाए के बैठिन दोनों ओर से। अरे यार, पैसा ले लीन तो कौन उम्मा बात है, खर्चा पानी नहीं लागत आवे जाए के। साहेब सुबह उनके घरे नहीं लड़के बच्चे हैं। नक्शा निकारे बाटे, नक्शा देखत बाटे, उम्मा कुल मा खर्चा होत है, आवे जाए में कुल जगह ही रुपया लागत है। तो सब ऐसे करबो तो कौनो नेक पटवारी लाला अइहैं खेत बारी नापे केहू के, तक कौनो ना काम निपटावे केहू अइहैं नाई दोबारा। छोड़ो ना, तुम दोबारा गलती ना करो बनवारी। छोड़ो, तुरंत छोड़ो साहेब को, छोड़ो।